एक तो ई बहिरा से हम परेशान होइ गए ही, मोटकउआ नाप दइ गया है, का जनी कहाँ धइ दे, यहाँ मिलतइ नहीं ना। अबहीं उ आए कपड़ा लइ जाए, का हम देई, बहिरा के गा पठाए ही चाय ले आवे, का जनी कहाँ है, कतो देखात नहीं ना। का जनी कहाँ चाय ले आवे चला गा है, का बताई हमें का। अरे आओ भइया, चली आओ, निरहू भइया हो, हमरे गाय मंगाए हैं, आवा, आओ, आओ, आओ। ना वो गुस्सा नहीं आएगा, जिन गुस्सा, आवा, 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 चली आओ, गुस्सा जिन, आवा। अरे आवा टेलर, निरहू भइया मंगाए हैं गाय, आवा, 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 चली आवा, बुलावत है। तो आवा। हमें बहिरा से परेशान होइ गए। आवा। ऐसे हम चाय मंगाए रहे तो गाय लइके आवत है। आवा। आवा हम। आवा। आवा तो तोहरे आवा, चार आवा। पड़ा का हम जमाए दे। का आई लइके आए हैं? का आई लइके आए हैं? तुहिन तो कहे रहे गाय लइके आवा। अरे हम तोसी चाय मंगाए रहे, चाय। अरे गइये तो लाए ही, गइये तो मंगाए रहे, हाँ। चाय मंगाए रहे। तो ई आय का, गाइन तो आय। चाय, चाय। चाय? हाँ। अरे, तू हमका सही से बताउते नाही, एक बेरी पता नाही भुनुन भुनुन का बोलत है। का सारे बहिरा तोसी त हम परेशान होइ गए। जा का बांध के आ जल्दी। चल। जल्दी बांध के आ। चल, चल, चल। जल्दी बांध के आ ना भाई, तोहका हम पीट के बहा दे। चल, चला गुस्सा जी। बहिरा की। बहिरवा का जनी कहाँ चला गवा बे, आए नाही। ई का बा रे, लुका लुका का आवत है? का मोहना मुंडे है? तुम तो कहे रहे लुका लुका आवा। अरे बहिरा के भाई मारब ना तोका उल्टिन जाबे। तोका कहे जल्दी से आवा, दुकान पे आवा कहे। लुकाते लुकात तो आवत है वही से। बहिरा से हम परेशान होइ। नाप का होइ गया नाप? अब फिर ई साला हमका फंसाए, हमका जिन कहा। अरे जौन मोटकउआ कपड़वा सिया के नाप लावे के है, नाप। अरे तै तेज बोला। अरे वो जाए के नाप ले आओ, कपड़ा के नाप। ई आज हमका फंसाए जरूर जात है। एका धरे जा। अच्छा, ई आज फंसाए दिहिस हमका। आज तो लइ जाए के तो परबे करे, चाहे जैसे लइ जाए के परे। आज हमहू तान लेहे यही, आज बिना ले जाब ना हमहू। हाँ बच्चू, मिला हाँ। आवा। आओ। हे जानत रहे कि हम इनका पकड़ी न पाउब। आवा, ए, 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 झगड़ा काहे करती? पकड़ लेहे ना, अब चला, हमरे मंगाए यहाँ। चला, अब तोका आज देखाई थे। जानत रहे हैं लाइन न पाउब। अबहीं चलत ही धाई दी थी इनके कंधवा, कामचोर हमका बूझत रहे। तो मिले गए। ला! नपवा जो ला। अरे, का बा रे? का भाई लइके आया हा? तुहन तो कहा सांप लइके आवा। का सारे हम नाप कहे रहे, नाप। तै जोर से बोला करा। नाप कहे रहे, नाप, कपड़ा का नाप कहे रहे। अब भाई तो हमका काट लेत, हम मर जाइत, मुँहो ना देख के पाइत अपने मेहरारू पे। अरे भाई, हमहू के भात छीन लेता है। ये बहिरा से हम परेशान होइ गए, मारी जाए कौनो दिन हमका ही। आज के बाद से अगर ऐसे काम करे ना तो हम काट जाओ, जान ले। चल भाई, कपड़ा काट पीछे। कैचिया? हाँ, कैंची देता है पीछे, चल कपड़ा काट, चल जल्दी, बैठ जल्दी पीछे कपड़ा काट। भाई राम, नहीं तो जो ना है। आज कहे, ऐसा कहे, आप पीछे कपड़ा काटा, हम कौन कपड़ा काटी? लावा। हाँ, काट देहे कपड़ा। काट दे? हाँ। अरे वाह, बहुत मेहनती होइ गया है तू, बहुत मेहनत वाला काम करे है। चल, ऐसे अगर काम करे तो का बात ये रहे? हाँ? अरे, यही तरह काम करा करा। अच्छा। ले कपड़वा सी। या लेहे तो आ, इहे तो काटे ही कपड़वा, इहे तो आय। कौन कपड़वा काटे है? ये जो रखे है। अरे बहिरा सारे का भाई के। या देखा। तोरी बहिरा की, हमार कपड़वा कहे काट जाया तू। तुम तो कहा पिछुआ कपड़वा काट डावा। अरे ई कपड़वा नहीं कहे रहे। हाँ। हुआँ दूसर कपड़ा रखा रहा, ओका कहे रहे। अरे ई बहिरा दे, अब भाई बतावा, उ आवत हो मोटकउआ कपड़ा ले, ओका का देब हम? ना रे यार, दिमाग खराब कर जाए यार हमार। ना नीक कपड़ा रहा हमार, बतावा, ई बुसट एका काट कूट डाए, देख ले। ई बहिरा के साले जीव भी आ गया है। भाई चुप बैठ है। आवत आ मोटकउआ भाई, देखी तो भाई बता दे, तुहिन के भाई, तुहिन के काढ़े। तोरे ना बताओ भाई, जान ले। जौन खिलवाड़ करे है, नुकसान करे है। हमें नाई नहीं आए। चुप। जय राम निरहू। अरे जय राम, जय राम, का हाल है? सब ठीक है, कपड़वा हमार सिया? अरे यार, कपड़वा सी देते ही भैया, कपड़वा सब सी के धरा है, जान ले। अच्छा, अच्छा। यार, कुछ खाए पिए के मंगावा है यार, जो ना हम कहे ढेर दिन हो गया, तहीं जाई, उन्हीं दुकानिया होत आई, और से कुछ खाए पिए आई। अच्छा, का मंगाई? अरे, मुर्गा, अंडा कतौ से मंगावा, अंडा हो, मुर्गा हो, बकरा हो, कुछ तो मंगावा यार, बहुत भूख लागी है आज। यार, अबहीं तो यार, मुर्गा मिले ना, अंडा मंगा देत ही। ठीक है, फिर अंडवे मंगावा जो ना है। ए भैया, हिया। का? जा चौराहे पर से अंडा लेता आओ। एनहु सब जने यार जौन जौन चीज मंगावत ही, बताओ करत तहाँ निरहू टेलराई, हमसे मंगावत तहाँ डंडा, हम कहाँ से लाई? जल्दी जा। जात ही, तोहरी की तरह नहीं है सुनत। जल्दी जा। बैठा भैया। भैया बैठी। अरे यार, कुर्सी है, वही दुकान में है। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक ठाक है। हाँ। आलू वालू खोद ले हैं? अबे आलू बोए डाए ही, पेड़ी चढ़ाए डाए ही, खोदे के नंबर लगे वाला है। अच्छा। हाँ। अरे यार, नहीं हुआ। यार, एक घंटा के ऊपर तो हो गया होता है। हाँ, का जानी का करत है, ये कहीं हुआ तो हवा तो गवा, डंडा ले, का जानी का करत है। बतावा, ये डंडा मंगाए हम, ये डंडवा कहाँ से है, पता नहीं का मंगाए हैं, इनहू सबके नाम मेरी सोचते के है। का नहीं यार। का भाई लइके आया है? एकदम कोदाली के साख लेके एकदम लेडी फोक्स है एकदम सी। कैसे कैसे नौकर रख ले है यार निरहू? का वाला लेके आया है रे बहिरवा? डंडा। तोहसे कहे रहे चौराहे चला जाए, अंडा ले आए ले। डंडे तो लाए हैं चौराहे से, देखा। क्योंकि हम अंडा मंगा रहे, अंडा। हाँ? अंडा, अंडा। अंडा? हाँ। हाँ, तई जोर से बोला करा जब जा। ओका बहिरऊ कौनो दिन ना ऊ मार मारब ना। जौन कोदाइली के साथ ले है, कहा आम तो करबे मिली। ये लेडी फोक्स है। तू नहीं लेडी फोक्स है, तू तो लेडी फोक्स है। ले अपन अंडा, ले। हटा का? लइ जा भइया, हम चलत ही भाई, हम तोरे अंडा से बाज गए। ठीक है, हमारा जो कपड़ा बन जात, हमरे यहाँ पहुँचा दे, आउब ना। ठीक है भइया, पहुँचवा दे। हाँ, जात ही अब। ठीक है, जा। जय राम। जय राम। गहिरुआ से हम उबिया गए, ना दुकान दौरी खत्म हो गया। ना दुकान उकान ना चल पाए भइया, ये भइया के चक्कर में।